निगोड़ है। Oh, no, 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 no. क्या बे? क्या? तू ना बे, हमका मारे के लगे है। जीवन बीमा का कर जवन है, ससुर है रे, मारे के लगे है। हाँ? सोचा था बहिने हम 2-2 लाख ले लेबै। आवा। त जीवन बीमा करत करत थक गए, कितना मनई करी, का करी, अपने बढ़ोतरी लेके जाए के पड़ी दुआरे दुआरे। अरे काका। भैया। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। का बचवा, कहाँ से आवत आ? आओ बैठा, बैठा इस। कहाँ से आवत आ भैया? ए काका, हम जवन है ना, हाँ। जीवन बीमा एजेंट है। जीवन बीमा एजेंट? हाँ। वो कैसे भैया, का होत? काका, आप लोग पुरनिया मनई हम किसान मनई बचवा, जवन है। हम समझावत हैं। हाँ। एमे सब सिस्टम बाटे हाँ। कि जैसे अब आप आपन जीवन बीमा करा लिया, हाँ। 1000 महीना भरे लागे, हाँ। तो मान चला जैसे 5 साल भरे है, हाँ। तो तोहार कुल मिलाए के 6 लाख रुपया जमा होई। 6 लाख? 6 लाख। और जब पूरा हो जाई, ओकरे बाद तोहका 10 लाख रुपया मिली। ये तो बड़ा अच्छा फायदा बतावत हा बचवा। और का, फायदा तो है भैया है। हाँ। अगर भाई समझ में आवे तो एका आपन कराई ला। तो नहीं, अपने नाम ना करावत हा, लड़कन बच्चन के नाम अरे, लड़किया हमार है दो ठे, बहुत नालायक है भैया, हमहिन कराए ले बुढ़ौती में, जौन है सेवा सत्कार करही, कुछ अपने नाम कराए रहब तो सेवा सत्कार सबे करही ना। बतिया काका तुहार सही बा। हाँ। भाई तुहार जैसे वो उम्र काफी हुई है। हाँ। अगर चाहा तो लड़के बच्चे के नाम कराए। नहीं, हम अपने नाम कराउब। हाँ? हम अपने नाम कराउब, और तू स्कीम बढ़िया बतावत हा, हम अपने नाम कराउब बचवा। तो ठीक है, क्या के घरे और महाई राय सलाह ले ला। राय सलाह क्यों नहीं, गार्जियन हम ही नहीं, मालिक हम ही नहीं। हाँ। कैसी राय लेबै? तो ठीक है, जैसे कहा उसे काम कितना जमा करे के पड़ी बचवा? 1000 महीना काका जमा होई। 1000? 1000 महीना। ये कई महीना जमा कराई? 1000 महीना आपके जमा करे का। हाँ। 5 साल कुल जमा करवाई। अच्छा। तो आपके कुल पैसा जौन है काका, ई हो जाई 6 लाख रुपया। अच्छा। और जब पूरा होई तो ये आपके 10 लाख रुपया मिली। रुका तनिक, हम घर में सोच के आवत ही। ठीक है, ठीक है काका। कराए ले तो बढ़िया ही रहा जौन है, कम से कम जितबे नहीं तो मरे के बाद लड़कियन के 3-3 लाख रुपया अपन पाई जाई। स्कीम बढ़िया बतावत है, कराए ले जौन है, 1000 महीना जमा करे का है, 1000 हम जमा कई देवा करब जौन है, और जौन है कराए ले। चलते हैं। काका के समझ में आवत है साहब। बचवा। हाँ काका। कई डाव। हाँ? कई डाव। कई डाई? हाँ, कई डाव। ठीक है, आप जैसे कहा। नहीं, कई डाव। ये समझ ले काका, ये आपका बुढ़ौती जौन है, पार हो जाई, ये आप अपने जिंदगी में समझ ले बहुत बड़ा काम करे जाता है। और नहीं, नहीं, कई डाव, कई डाव। एपे जौन है ना, एक्सीडेंटल वगैरह और केस है, तमाम है, दुर्घटना वाली केस है। अच्छा, दुर्घटना हुआ है? और का, जैसे अब मान चला, आपका जौन है, कौन दुर्घटना होई है, हाँ। कौन एक्सीडेंट होई है, हाँ। खुदा न खास्ता कौनो मामला गड़बड़ होई है, हाँ, हाँ। तो जौन आप जमा करे रहबा, वो आपका बियाज सहित मिलबे करी काका। हाँ, हाँ। लेकिन ओकरे बाद 4 लाख रुपया आपके एक्सीडेंटल में रही। अच्छा। हाँ। जैसे लड़के गोड़ हाथ टूट गया, नहीं, कोनो बात। गोड़ हाथ टूटे कम क्लेम बा। अच्छा। एकदम से जैसे गड़बड़ाई गया। तब तो यार काका, ऐसा ना होई, हम बतावत ही। तब तो यार, जिए से ज्यादा मरे में फायदा बा। तो काका तो ना, नहीं बचवा, हाँ। ई कंपनी बहुत बढ़िया निकाले बा। भाई, हाँ, देखा। मान ला कुछ होई गया। हाँ, हाँ, गाड़ी घोड़ा चलावत है, कहूँ जात आवत है। हाँ। कई डाव, कई डाव, कई डाव, हाँ? कई डाव। कई डाव। हाँ, बिल्कुल करो। अच्छा काका, ठीक है, जैसे कहा। फायदे का काम करे चाहिए। ए काका, या हाँ, अरे, तनिक नहीं कम है। बहुत करे है बचवा। मंगरू, बुधई, हाँ। रंगई। हमरा लिख ले। हाँ, गहरू। लिख ले। देखा या, देखा, देखा, हाँ, देखा, हाँ, हाँ। ई आपका ई गाँव कौन लगावत है? ई गाँव हमार तलीपुर आटे, ई सब हमरे गाँव के हैं। या, देखा, ई सब आपके गाँव का, बहुत कराए हैं यार। लालचांद, लल्लू, हाँ, ठीक। कल्लू, देखा था? हाँ, हमरा कह दो भाई, हमरा कह दो। हाँ, आप कह दे, देखा का। हमार नाम झुल्लुर। हाँ, हाँ। बाबू के नाम भुल्लुर। अच्छा, अच्छा, काका। झुल्लुर। झुल्लुर। हाँ। अब बाप, पिता का नाम? भुल्लुर। भुल्लुर। असल भुल्लुर से पैदा झुल्लुर भएन ना। यानी हम ही ना समझ पावत हैं। हाँ। भुल्लुर से झुल्लुर भएन कि झुल्लुर से भुल्लुर? नहीं, नहीं, भुल्लुर से झुल्लुर भएन। भुल्लुर से? हमार नाम झुल्लुर, बाबू के नाम भुल्लुर। अच्छा, हाँ, ठीक? तो भुल्लुर से झुल्लुर भएन। ठीक। पैसा कितना देई बचवा? हाँ, रुक जाई, होई गया, आपका नाम होई गया। हाँ। आ जौन है का बोलत ही ने, अपन उमर बतावा काका। उमर हमार लमसम 58 साल बचवा। अच्छा, अच्छा, 58 साल। और जौन है, का बोलत हन, एमे नामनी के का लगौबा? मतलब जैसे तोहरे ना रहे के बाद कुछ कौनो बात होई। अब देखा, लड़कियां ना है, लड़कियन नाम लड़कियन के तो ना अपने मेहरारू अब लड़कियन के नहीं, महतारी लड़कियन के है ही नहीं ना। हाँ, हाँ, अच्छा, अच्छा, अच्छा। लड़कियन के महतारी नहीं बा। नामनी अबहीं ना करता बचवा, जौन है, बाद में लड़कियन है, अबहीं कई देब दुई ठी है, एक खिनी के का कई देब झगड़ा कई ली। जाना, बाद में कई देब। उ जरूरी है काका। जरूरी है। हाँ। तो एक खिनी के नाम डमरू है, एक खिनी के नाम मंगरू है। डमरू मंगरू। हाँ। तो ये पे जौन है, तो एक नाम लगवावा, चाहे जौन लगवावा। एक ही नाम लागे। हाँ, हाँ। तो कढ़ी कई दे कहूँ ससुर, अकेले लेने ले। मंगरू का कई देत ही। कई दे। हाँ? ठीक है काका। ठीक। और आधार कार्ड है ना तुम्हारा? आधार कार्ड ओर्ड सब है भैया। चला ऐसा है। हाँ। एका जौन है, हम सब कई देत ही, हाँ? आधार नंबर लिखा तो लिख ले। नहीं, नहीं, अब ऐसा एका कई ला, और पैसा वहीं देबा कि बतावा? नहीं, पैसा वहीं ले ले भैया। हाँ? पैसा ले ले। पैसा दे दा? हाँ, पैसा। काल हम कौनो समय में घूमत टहरत अउबे ना, ते जौन है दे, एका जौन है, आधार नंबर फोटो स्टेट करा रखे रहा, ठीक बचवा, ओके दे दिया, और अपने अगल बगल जौन है, समझा अरे, हम ढेर जने करवाए देब, काहे टेंशन लेता है तू? ढेर जने करवाए देब। फायदे वाली बात यह है, सबका बताए दिया। दो किस्त हमार जमा कर दे। हाँ, चल, हाँ? ई दुई किस्त है। हाँ, दुई किस्त। 2000 वाली नोट है ना, काका? हाँ, दुई किस्त, दुई किस्त। लेकिन काका, ई 2000 वाली नोटिया अब कहाँ चलत बा? अरे, चलत है बचवा, बैंक में ले जा, जमा करा, चलत है। काका, हम लोग इतना जीवन बीमा कर 2000 बंद हो गई बा। बंद नहीं भाई, चलत है, हम तो भाई चलाई थी ना। नहीं तो एक तू रख ला, एक काम करा, हम काल फिर अउबे। काल फिर अउबे, चला फिर काल ले। हमका तू 500-500 वाली नोट। एक काम ही कर, अगल बगल जौन है अपन देख लिया। ठीक, ठीक, अरे बहुत जने कराए देब, जा। हाँ, चला काका, अब जौन है हमार दो चार बीमा एहरो बढ़वावा। अरे बढ़वावा, बिल्कुल। जौन है। अपनी जाना हम कराए ली। हाँ। ढेर जने करवाए देब, हमरी तरह बूढ़ पुरनिया ढेर आ। हाँ, हाँ। हाँ? ठीक है, जा। जा बस। अच्छा, चली काका। हाँ, चला भैया। अच्छा, अच्छा, काका, काका। जा। जिए से ज्यादा मरे में फायदा। ज्यादा दिन हमार 60 साल, 58 साल है, उम्र होई गई है, जौन है, 2-4 साल जीबे करे, लड़के से 3-3 लाख रुपया पाई जइहीं। ई लौंडे पता नहीं कहाँ चला जात हिन। डमरुआ बे, ए मंगरू। हाँ बाबू, हाँ बाबू, का बाबू? अरे ससुर है, तू कहाँ? कहाँ मार आफत रहा है बाबू? का पाँव लागत है बाबू? खुश रहा, खुश रहा, खुश रहा। का बाबू? अरे हम कहा तही हम जीवन बीमा कराए ले। अरे बाप, जीवन बीमा। हमारे नाम बाबू? तोहरे नाम नहीं ससुर, अपने नाम कराए, अपने नाम। तो सबे का, तू सबे अपन कराया, कमाया धमाया, तो हम अपने नाम जीवन बीमा कराए ले। सुना पहले, घबरा जिन तनिको। जीवन बीमा कराए ले, 6 लाख रुपया मिली 5 साल बाद। 6 लाख? डमरू, 6 लाख, 3 लाख, अगर खुदा न खास्ता कुछ होई गया हमका, तो 6 लाख मिली, 3 लाख तू ले लिया, 3 लाख एक झगड़ा ना करत जाया, ठीक है? अब जीवन बीमा कराए ले, तू सबे कायदे से काम धंधा कराई, दुआरे पूरा घास जामी है, और एक जौन है सब उचार डावा, ठीक, साफ सफाई कई डावा। हाँ, हम आराम करत है। हाँ? अब जीतो मरी और मरतो मरी, हाँ। तो के 6 साल इंतजार करी? सही बात। तो का हम बताई साहब, हमार बात है। हाँ। बाबू चला का 2 दिन में मारी लग जाए। खटिया में लेटा हुए हैं, हाँ। ऐसे गटाई दबाए दे निकुर जाए। अब 2 लाख तोहार, 2 लाख हमार। हाँ। ये ससुर 6 साल इंतजार करी। सही बात। हम का करें, हम लोग घासे दुपारत है सारे। सही बात। गोरू चलाए। सही बात भैया, सही बात। चल, चल, चल मंगल। काका नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। का किस्तिया बरे आया का? कहे रहे ना काका कि काल अउबे। अरे, हम काल्हे बचवा निकाल के लिहे। हाँ, जेब हाँ। हम तोहार समझ ले, इतना ख्याल रहा, पैसा हम जेबे में रखे हला। अच्छा, अच्छा। हला पैसा ले ला। हाँ, ये सही कहा। हाँ। 500-500 नोट। हाँ। से 500 वाली नोट देव करो, टेंशन न ले, तोहार किस्त बहुत मनई करवाओ। हाँ, हाँ। ध्यान दिया काका। अरे बिल्कुल, बिल्कुल, हाँ? बिल्कुल। हम चल दे, बेकार सब ठीक। कह दे, अब आज से मान चला, तोहार जीवन बीमा चालू। ठीक, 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 चली काका। पैसा जमा अच्छा, हो गया, नमस्ते, ठीक, नमस्ते। खुश रह, खुश रह, जा। चला, दोनों जने एक ताई अपना चॉइस दबावा जाए। निपोर देवा जाए। चल। दाब, कायदे से। अबे, का? दुल्हन अब नहीं हमका मारे के रखले है। जीवन बीमा का कराए ले, जवन है ससुर हरा मारे के रखे है। हाँ? सोचत हा बहिने हम 2-2 लाख ले लेबै। आवा।